रतिया अउले मोर पियवा चोन्हराइ गइले, रतिया अउले मोर पियवा चोन्हराइ गइले। बहुत फुसलउले पिया पाउडर ले अउले, पाउडर ले अउले पिया किरिमिया ले अउले। बहुत फुसलउले पिया पाउडर ले अउले, पाउडर ले आवे पिया किरिमिया ले आवे। अरे लगाउतै पाउडरवा मुँह भब्बाइ गइले। रतिया अउतै मोर पियवा चोन्हराइ गइले, रतिया अउतै मोर पियवा चोन्हराइ गइले। जिज्जी, ए जिज्जी, कहाँ हयू? घर में हो जिज्जी? जिज्जी, अरे ओ जिज्जी। के हो दादा, सबेरे सबेरे फाट परी आइ के? अरे जिज्जी, घर में हयू कि नाई हयू? ई तो लागत है दखिनाही हुए। आओ, आओ, दखिनाही यही है ना, आओ, आओ। हे जिज्जी, अइया हमरे सलोनिया के पापा साड़ी लाए हैं, बिहान करवा चौथ है पूजे खातिर। देखो बड़की जिज्जी, नीक है सड़िया। अरे जिज्जी, या हमरे पिंकी के पापा लाए हैं साड़ी, देखो नीक है, 5000 के साड़ी हुए, हमारे पिंकी के पापा लाए हैं। अरे बहिनी रे दादा, 5000 के साड़ी? हाँ जिज्जी, 5000 के हुए। और यही पे के सेट लगाए के, कंगन लगाए के खूब बढ़िया चूड़ी है। अब पूरा मेकअप है, जैसे सड़िया है वैसे पूरा सेट लाए हैं पिंकी के पापा। हमरे सलोनिया के पापा लाए हैं बड़की जिज्जी, पूरा चूड़ी लाए हैं, खूब सेट लगाए, कंगन लाग है, और पूरा मेकअप लाए हैं, काजल, सुरमा, लिपस्टिक, बिंदी, हार, अरे कुल बहुत सी चीज है मेकअप का है। और खूब नीक है, जैसे सड़िया ना है ऐसे ही सेट लगाए के खूब बढ़िया साड़ी लाए हैं। और घरा साड़िया रखा है, तीन साड़ी लाए हैं। और कहिनी कि जौन मना कहे तवन पहिर लियो। अरे बहिनी, ललकियो के दुल्हा लेके आए हैं केतना नीक साड़ी, और दखिनाहियो के दुल्हा बहुत नीक साड़ी लाए हैं, और सब मेकअप के सामान लाए हैं, केतना नीक सबे हैं। हमरे किस्मतिया के जाने कहाँ फुटहा रहा। अरे जिज्जी, तू तो निचवा मुड़िया कैली, कुछ बतायो नाई कि सड़िया नीक है कि नाई नीक है। तुहे देखावे लान है बड़की जिज्जी। बहिनी, ये सब देखावे नाई लाई ही हम्मे, हम्मे लाई ही जरावे, ये कुल की जरे देख देख। अरे जिज्जी, तू तो कुछ बोलते ही नाई हो। अरे बताओ कि नीक है कि नाई नीक है। अरे नीक तो है बहिनी, पहिर लियो, नीक है। अरे तोहरे से गतन हमहू परदेसिया मर्द पाए हुए तब हमरे कुल लाए के धाई देते। का करी, हमरे तो कुछ लौबे नाई करे हैं। तहार सबके करमवा जागत रहा बहिनी, पाए गई बढ़िया बढ़िया साड़ी। पूजो हमार कवन है, जौन फटहा लुगरी मिल जाए तो वही पहिर लेबे। बड़की जिज्जी तो गाले फाद धइले हन, कुछो बोलबे नाई किन, सुअग समाए गा बड़की जिज्जी के रे। तोहरे सबे हम्मे देखावे नाई लाई हो, हम्मे जरावे लाई हो, जरावे। आई जाओ बड़की जिज्जी, अबे ना लाई देखावे तो कहबो देखाइबे नाई किहिन, और देखावे लाओ तब कहती कि जरावे लाई ही। चलो ललकी चल, कोई देखावे जरूरत है ना है, चल अपने घरे। हाँ जाओ जाओ, हमरे कटे पर नमक छिड़के ना आओ, जाओ। सबके नरसेधु करवा चौथ कत्ती साड़ी, बिंदी, सब कुछ पूरा मेकअप के सामान, चूड़िया लाई के धई दीन। हमरे मरसेधु का तो कुछ पता ही नहीं कि काव लावे के, काव ना लावे के। बहिनी, यस तो काम ना चली, अब कुछ कठिन कदम उठावे के पड़ी तब्बे काम चली। अब ला झिनको बप्पो लगे फोन करी, देखी का कहत हैं। कहाँ गई बूढ़ा? बूढ़ा बहुत उत्पादन मचाए रहत ही, उन्हों सीधा करे के पड़ी। अरे जाओ, झिनको बप्पो लगे फोन लगावे जाए थन। अरे मोटकऊ, कवन गरज अटक गवा? अभी घर से तुरंते आयन, तुरंते फोन लगाई दिहू। अरे गरजिया अटका तबे तो फोन करे, नहीं का करे फोन करे। अच्छा बताओ, कौन काम बाय? सुनो पहले, बिहान करवा चौथ है, हमें सड़िया दिलाई दियो। अरे दिहा तो है 500 रुपया, जाओ वही में से साड़ी ले आओ। वो 500 रुपया में का का मिली? साड़ी मिले कि पेटीकोट, ब्लाउज और मेकअप का पूरा सामान, चूड़िया, काजर वाजर सब कैसे मिल जाई वही में यहाँ? और वही में करवा चौथ के पूजे वाला सामान चाही, पाँच में फल चाही, और कुल सब सामान चाही, कुल खाना पानी बनाए के पनीर वनीर चाही, मटर वटर चाही, तो कुल का 500-500 में लेबे हम? अरे मोटकनाऊ, तू जाओ सड़िया ले आओ, पेटीकोटिया ले आओ, ब्लाउजिया दे दो सियाए, तब बिहान 500 रुपया और ले लियो, तब जाए और सामान ले आयो। अब की हमें 5000 के लहंगा चाहिए, लहंगा चोली। अरे मोटकनऊ, 5000 जानत ही हमें कितना दिन कमात लाग जात है? 5 महीना लाग जात है 5000 कमाए में यहाँ। तो तुहें हम एक्के दिन 5000 दे देबै, कहाँ से लाइके दे देबै? तुहिन अकेले देखै क है, हमरे महतारी बाप हैं, घर परिवार है, सब तो देखै क है कि तुहिन का अकेले देखै क है? अब मोटकऊ नहीं के तहार फिर से बियाह हो जाते कि 5000 के लहंगा लेबो? कौनो साड़ी ले लो 200-300 के हलुकहार, ज्यादा दाम के नाई है। जबले लहंगा लेके देबो ना, जबले हम कुछ पहिरब नाई, ना कुछ बनाइब। और सबसे ज्यादा छत पर जाबे बैठ जाबे, और गाँव भरे के सबे देखिहैं, फटहा वटहा धोती उती पहिर लेबे सूती के। हाँ, और कुछ ना बनइबे, और ना कुछ पूजब उजब। ऐसा है मोटकी, हमें ज्यादा परेशान ना करो। अब फोन रखो, 200-300 के अपन साड़ी ले लियो, पहिर लियो, पूजा पाठ कर लियो, और ज्यादा परेशान ना करो, फोन रखो, जाओ, हरामजादौ नहीं के। Hello, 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 hello. काट दी दहिजरा पुतावा नहीं के। चला तू डाल डाल, हम पात पात। बताओ ले हाल, साल भरे पे बाजी करवा चौथ आवत है, ओहू में है ड्रामा हुअत है। सबके मरसेधू सब सामान लाए के धई जात हैं। अतना महंगा महंगा साड़ी, लहंगा, मेकअप के सामान, चूड़िया, सब चीज लाए के धई जात हैं। और हमरे मरसेधू के कौनो वही ना है कि कुछ लाए के धई दे, कौनो चीज ना लाए के धई जात हैं। और करकच के, खाली करकच करे रहत हैं बस। रही जाओ तो मोटका का समझे हो? हेलो। का हुए मोटकऊ, हम काम करी कि तुसे बतलाई? नहीं, हमसे तू बतलाओ ना। तब का करे फोन करे हू? जात हई हम मरे, हम जाए थे ताल पखरा लेके मर जावे। कूद पड़बे कहूँ ताले पखरा में यहाँ, हम रहब नाई। हमरे रहन कौन फायदा, जब हमरे से कौन सुख स्वाद ना मिले तो हमें रहे कौन फायदा? हम ना रहब जिंदा, जाए मर जावे। ई करती फोनवा कयन है। Hello, hello. मोटका कहे हल्के में लिहा है, जाए थन कहूँ ताल पखरा में कूद के मर जावे। मरब नाई बहिनी, खाली इतना डरवाई थन, जब तक लहंगा लेके दिहै नाई, जब तक करवा चौथ भूखी रहब नाई। ये दुनिया, ये महफिल हमारे काम की नहीं, कोई काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, हाँ, काम की नहीं। अरे मोटकी रुक जा, अरे रुक जा मोटकी, ना जा भाग के, रुक जा मोटकी। पकड़ लियो भैया कोई, मोटकी भागी जात ही कुआं कूदे, पकड़ लियो। बूढ़ा हमरे पीछे आयो ना कोई, हम जाए थे ताल पखरा में कूद के मर जावे, हम जान दे देवे आपन, हम ना रहबे यही घर में, हमरे पीछे कोई आयो ना, भागी जाए सके। अरे हे बड़की जिज्जी, अरे ना कूदो बड़की जिज्जी, रुकी रहो हे बड़की जिज्जी। अरे हे बड़की जिज्जी मान जा, हे बड़की जिज्जी रुक जा, आई तो दौरी हे बड़की जिज्जी। हमरे पीछे कोई आयो ना एको जने, हम जाए तो नहीं पक्का बस कूद के जान दे देवे। ये बढ़िया आवा है, भरा है नदी नाला है, नदी में तो कूद के हम आपन जान दे देवे, हम बचल रहब ना इनके घरे। ए बड़की जिज्जी, अरे ना कूदो हमार बड़की जिज्जी, अरे मर जाबो, बहुत गहिर है, हाथी बुड़ाव है पनिया, ना कूदियो बड़की जिज्जी। अरे मोटकी मान जा, ना कूद, चल तोका हम लहंगा लै दी दादा, ना कूद, धनवा ना कमाओ। अरे मोटकी मान जा, ना कूद। हम अब एक नाई सुनब, हम कूदे जाइत हन। एक, दो, ढाई, जाइत हन कूदे। अरे मोटकी, तुअर पौआ पकड़ ली, ना कूद। अरे मोटकी, चल तोका चार ठो लहंगा लै दी, चाहे हमहिन बिकाए जाब तोकास। चल तोका लहंगा लै दी, लहंगा खातिर अपन जनवा ना गमाओ। हे बड़की जिज्जी, ना कूदो बड़की जिज्जी, मर जाबो तो हमरे सबे का करबो, चुरैलिए बनबो बड़की जिज्जी, सबका दौड़ दौड़ पकड़बो। ना कूदो बड़की जिज्जी, जब पानी में कूद के कच्चे मौत मरत है, जे चुरैलिए बनत है, बड़की जिज्जी ना कूदो। बताओ दहिजरा पूत नहीं के, हमें लहंगा देबे कि नहीं देबे? अरे मोटकी, तोका हम चार ठो लहंगा खरीद दी, चल खरीद देई। अब वादा करी थे तुहसे, हम चल लहंगा लै दी, वादा करी थान, अब उतरि आओ, ना कूद। देखियो, अब डराने हो, आई जो लाइन पे ही है, यही बतिया पहले कहे होते हो, तो का करे, ई कदम उठाइबे करते। अब हम मर थोड़े जातन, खाली तुम्हें डरवावे आए ना। मेहरारू चरित्रम दयो न जानम।